बड़की अम्मा चला, चला, हम तुहें 100 बार कहत ही चला। हमरे दोस्त के मम्मी पापा कुल परिवार गा हैं, सब आए तारीफ करत है ना, तो हमसे रहा ना जात है। अब चला बड़की अम्मा, तुहिन चला, मम्मी पापा तो हमार कहा मनिहैं ना, ना उनके पास पैसे रुपया है। चलबे तो, लेकिन एक बात कहबे कि आज के बाद घरे वालन के कहा करबे तू। है नहीं तो ई वाटर पार्क स्वाटर पार्क का बाटे, फालतू के जगह। हमरे सबके जमाना रहा, हमरे सब मंदिर तीरथ जाए के ताई रोवत रहन, मेला ठेला जाए के ताई रोवत रहन। आजकल के लड़के तनी गर्मी का परे लाग जुरते वाटर पार्क चला, वाटर पार्क चला। पहिले अपने मम्मी से कहि दा, कुल पता निशा निकारि लें ओके, आ पैसा खर्चा पता कइ लें, तब चलबे, नाहीं हुआँ हुआ का अस मुँह बनाए के लौटे वाली बात ही ना रहे। अरे बड़की जीजी, हम कुल पता निकारे बैठी ही, ओके चिंता न करा, बस तैयारी करा। यहै नाहीं पता लगाए पाए ही कि खाना पीना के का होए। ई मेहरारू एतनी आलसी होन जाती, जइमे कौनो जवाब ना। अरे एक बरिया में बर्तन भाँड़ा भर ले, राशन पानी, आ लदाई दियब निरहुआ का, लइके चले आगे आगे। अरे मर्द काहे चलता हैं साथे, कल्लुआ एक चीज ला ले, बाल्टी लोटा हम लाद लेब, डलची और टराली बैग में कपड़ा पूजा पाठ के सामान धइले, है नहीं तो एकदम। अरे सिर्फ नहाए के जौन लागे हुआँ खर्चा करे के, वह दे पइबे, खवावे पियावे के नाहीं है। कहूँ कौने एक ठो चूल्हा चार ठो ईंटा धइ के खाप पानी बनाए लीन जाए। हर चीज के सुखे चाही। अरे इतना दूर जाबू, पानी में इतनी देर नहाए रहबू तो चूल्हा जलाए लेबू, तनी शरीर ठीक हो जाए। सब कहत हैं बड़ा ठंडा रहत है उ पनिया। देखत हो भैया बहिनी लोग, हमरे जेठानी जइहें वाटर पार्क त चूल्हा चौका करइहें। अब जाए दे, हमें त पता है हुआँ कहूँ चूल्हा तू धरे के न पउबू। लादे चला समनवा, कवन सा हमरे मूड़े पे लाद के ले चलत है। आप सब देखिए हम सब वाटर पार्क का सफर कैसे करी थी, बहुत मजेदार है। आगे पूरा वीडियो देखें। कलुआ जिद्दियान है, हमरो बहुत मन है, हमरे सखी हरे स्टेटस लगाए रही व्हाट्सएप पर। अब हमार जेठान जानी नाहीं पउती, हमहीं नेट से सर्च किहे ही। आगे देखिए कैसे कैसे हम सब नहावे। खूब मजे से नहावे भाई, हम तो साफ बतावत ही, अपने जिंदगी में कभो वाटर पार्क ना गए रहन। अब भैया देखा केतना आनंद होए, बहिनी लोग आपो देखिहैं। अब वीडियो का जम के लाइक कमेंट करिहैं, शेयर करिहैं। हाँ, हमहू ना गए ही कभो वाटर पार्क, तोरे सब गया है, यहाँ लिख दे जाए के के नहाए है वाटर पार्क में। निरहुआ, हमें लागत है ना, यह आए वाटर पार्क में। ले तो सामान देखते हम कूद के नहाए आई। अरे भौजी, यस नाय होत है कि वाटर पार्क में आइ गयो कूद के नहाए ला। एकरी ताईं तुहें सामान वामान जाए के जमा करावे के पड़ी लॉकर में, ओकरे बाद पर्ची मिले, रुपया जमा करबू तब नहाबू। ई कौनो तोहरे गाँव के ताल तलैया ना आए कि जा कूद के नहाए ला। का रुपया लागे? केतना रुपया लागे? अरे 1000 खांड़ तो लगबे करे भौजी। पहिले हम 2 साल नहाए रहन, तबे 700 रुपया एक मनई के लाग रही, तो अब 1000 खांड़ तो जरूरे लागे। 1000 एक मनई के? ई का बात कहत ह तू? एसे अच्छा तो हम अपने गाँव के तलवे में नहाए लिहे भाई, वह बहुत अच्छा रहा। हियाँ नासे आए के फंस गए। का रे घुंघटाही, तै हुआँ नाई देखे कि रुपया लागत है? हुआँ हमें बताए होते तो हम हियाँ आवे का प्लानिंग न करित। जो हम हुआँ बताए दिहे होइत तो हियाँ अउतू तू काहे का? का रे घुंघटाही, तै देखे ना कि केतना पैसा लागे कि ना लागे? अरे जिज्जी, हम देखे तो रहन, लेकिन हुआँ पैसा नाहीं देखावत रहा, बस टिकट के देखावत रहा। निरहुआ का कहाँ से देखाई दिहिस पैसा? एके मतलब घुंघटाही के लगे आधी अधूरी जानकारी रही, भगवान, आए हियाँ फंसेन। अब कौनो वाटर पार्क वार्क नाई चले के है, चलो घर का सीधे। भौजी, इतनी दूर आए के लौट जाबो? अरे, थोड़ा सोच विचार करा। हाँ, हाँ, लौटिन जाए का चाही। इतना पैसा नाई है हमरे कि हम नहाए जाबे, समझा? ई का बाय बड़की अम्मा, इतनी दूर मारी पैदल दौड़ाई डारू वारी, फिर ट्रेन पकड़े के चक्कर में प्लेटफार्म पर दौड़ायू। अब ट्रेनी में बैठ के दुनिया के भाषण दिहू, डांटियो, बोलू, 10 रुपया के चना ना खवायू। अब इतनी दूर आउबो भएन वाटर पार्क घूमे नहाए के चक्कर में, तो कहत या चलो घर का। दहिजरऊ, अतना रुपया दई के तू केवल नहाबे? ऐसे अच्छा है कि चला कौनो ताल तलैया में नहाए लेहा, समझा कि ना? अरे तो बड़की अम्मा, अतनी दूर दौड़ाए के बाद फिर लौटी के जाब तो ना अच्छा लागत है, नहीं तो। ई तो मामला गड़बड़ लागत है। हुआँ तो बहुत बहकत ही रही कि हम अपने देवर देवरानी का वाटर पार्क ले जात हैं, और यहाँ आए के बाद ढील होइगा मामला। सोच विचार करो भौजी, चले को है चलो, ना चले को तो चलो, ना चलो। हम बोरा लादे थका जात ही। क्या है, आप लोग बहुत देर से इधर उधर कर रहे हैं यहाँ। क्यों यहाँ खड़े हैं? या तो वाटर पार्क के अंदर आइए या तो बाहर जाइए। यहाँ खड़ा होना अलाउड नहीं है। एक्चुअली में सर, ऐसा है ना, हमार भौजी वाटर पार्क में नहाना चाहती हैं, तो आई हैं, लेकिन सुना है कि आपके वाटर पार्क में पैसा ज़्यादा लग रहा है, इसीलिए खड़े होके थोड़ा विचार विमर्श कर रही हैं। वो तो है ही है, चार्ज तो लगेगा ही। ऐसे बिना चार्ज के थोड़ी नहाने पाएंगी आपकी भौजी। ई तो दहिजरा बहुत घुड़किस, तनी हमहिन बात करी। अरे सिक्योरिटी सर, तनी हमारा बात सुने, कुछ ज्यादा चार्ज नहीं लगाए हैं आप लोग। कितना है आपके यहाँ का चार्ज? हाँ, तो हमारे यहाँ का चार्ज 1000 रुपये पर पर्सन है, यानी एक लोग अगर वाटर पार्क के अंदर 3 घंटे रहोगे तो आपको 1000 रुपया देना पड़ेगा। आप तो चार लोग हो, तो 4000 रुपये पड़ेंगे 3 घंटे के। अब फैसला आप लोग कर लीजिए, नहीं तो आप यहाँ से हटिए। आना है तो आइए, नहीं तो जाइए। अरे, तो कुछ सही लगा लीजिए, इतना महंगा नहीं दे पाएंगे, लेकिन मन बहुत है नहाने का। अब यहाँ से लौट के जाएंगे तब भी बदनामी ही है। माता जी, ये कोई सब्जी मंडी नहीं है, ना ही कपड़े और गहने की दुकान है, जहां आप औरतें बार्गेनिंग कर लेती हैं, यानी छुड़ा लेती हैं पैसे को। यहाँ का रेट फिक्स होता है और उतने की ही स्लिप कटती है। एक तो ई हमरे जेठनिया का हियाँ आइके लालच बढ़ा। हुआँ पूरे गाँव हफ्ता भर घूम घूम के कहि आइस, देवरान देवर और कल्लुआ का लिहे जाइत है हम वाटर पार्क में नहावे। अब का जाने रही कि नदी और ताला की कूद परा नहाए ले। अब वाटर पार्क में चार्ज तो लगबे करे। और यहो दहिजरा घुड़केन जात है ना, तनी प्यार से बहलियावे फुसलावे, ई चली जाए हमार हाथिया नंदन जेठान, नहवाए न हमरे सबका लागत है। अब का करी हम? अरे तो थोर मोर डिस्काउंट तो कराइन दियो, ऐसे के नहाई ले? ए भौजी, जवन करे को जल्दी फैसला करो, हमार गर्दन टूटी जात है। इतना तमाम सामान भरे है बोरिया मा और टराली बैग ऊपर से लिए ही, अब हमसे नाय खड़ा रह जात है। हाँ, आप लोग इतना झोला झगाना में भर के का लेके आए हो? इतना कौन वाटर पार्क के लिए चलता है सामान लेके? दहिजरू, तू हमें खाए का दे देबा पूरा दिन, कुली सामान वामान लेके आई तो। देखिए सर, आपके वाटर पार्क में हम पूरा दिन रहेंगे, तो खाना पीना भी तो खाएंगे। अब खाना बनाने का पूरा सामान हमने बोरी में रख रखा है, बाल्टी ले रखी है, इससे पानी लेंगे। डोलची और एक ट्राली बैग, उसमें हमने पहनने के कपड़े वपड़े धर रखे हैं, और जो हमारे लड़के के सिर पर है बैग, उसमें हम रास्ते के खाने पीने का सामान लेकर आए हैं। ज़्यादा नहीं लेकर आई हूँ, थोड़ा ही सामान तो है। और वाटर पार्क में अगर किसी को डर लगा तो हम बाल्टी से पानी भर के किनारे बैठ के लोटे से नहा लेंगे। अरे माता जी, ऐसा हमारे वाटर पार्क में अलाउड नहीं है कि आप यहाँ चूल्हा चौका करेंगी, खाना बनाएंगी या बाल्टी से पानी से नहाएंगी। ये सब सामान आप अंदर लेके नहीं जा सकती हैं। अरे तो कौनो लाकअप वाकअप होए, वहीं जमा कराए देव। जब बन जा, जब नहाए धोए हुए, तब आए के बहिरे कहूँ रोडे किनारे चूल्हा धइ के बनाए खाए लेबे। हाँ, हाँ, वो बात ठीक है। अब आप बताइए, एंट्री फीस जमा कर रही हैं या यहाँ से वापस जा रही हैं? हैं, मुद्दा के बात नाहीं करती, मोटका नाहीं के। तो कुछ डिस्काउंट कराए देव साहब, तब तो नहाए लेई। नहीं जाबे हियाँ से, सामान कौनो ताले वाले किनारे धइ के वहीं नहाए के चली जाबे। अच्छा, तो आप इतनी देर से बहस कर रही हैं, चलो आपका फीस माफ करा दूंगा मैं, और सबका देना पड़ेगा। हाँ, हाँ, ठीक है। तनिक एकाध लड़िकवा या हमरे देवरइये के माफ कराए दियो साहब, कुल हमहिन का पे करे के परे। अरे हम इन्हन का वचन दिहे रहन ना, यही लिए। देखिए माता जी, आपको उंगली पकड़ाई है तो आप हाथ पकड़ने की कोशिश मत करिए। आप चलिए, एक लोगों की फीस माफ करा देंगे, क्योंकि आप चार लोगों से आए हो और आपको जानकारी नहीं थी नेट से, आप बिना जानकारी के आए हो। और अब मेरे हाथ में कुछ नहीं है, चलिए। मनइवा तो ठीक मालूम पड़त है। आखिर हमार जेठनिया इतनी जिद्दी, एक जन के माफे कराए लिहे। जीजी चला नहा। हाँ, हाँ, पहिले तू चला, फिर हम नहाई। हम तो पहिले ना हलब, कहूँ इन्हन मेहरारू मर्द मिलके साजिश रचे हों, हम यही मा डूबे मरी। हम तो बिल्कुल ना हलब, पहिले यह घुंघटाही हले, ओकरे बादे हम हलब। कुछ कहा तू बड़की जिज्जी? अरे चला नहा, देखा इतना मनई एमा नहाए रहा है, हमहू तू चला नहाए ले, 3 घंटा का समय दिहे है, फिर निकरे का परे। हाँ, हाँ, तै चल अगवा उतर तो, हमें आवत ना है कैसे उतरा जाए। एक काम किहू भौजी, जैसे नहाई वहाई, डुबकी उबकी लगाई, त मुँह और नाक बंद किहे रहू, पानी अंदर न जाए पावे। काहे से पानी कौनो अच्छा नाय रहत है। दिन भर लोग यही में नहात है, तो हगबो मूतब यही में करत है। ई मर्द नहाए न दे आज लागत है। का हगबो मूतब यही में करत है? छी, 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 हम तो एमा ना नहाब, बिल्कुल ना नहाब, एकदम हलब ना एकरे अंदर। हम ये सबके गोहे मूते से नहाए आए ही। कहे दे बड़की जिज्जी इनके, एमा कोई लैटरिन बाथरूम थोड़ी करे, लैटरिन बाथरूम अलग बना है। देखो भौजी, हियाँ जतने मनई हले हैं, अक्कौ निकरत हैं। अब पानी मा लगातार हले रहो तो बाथरूम और टट्टी लगबे करे। अब ओकरी ताईं कोई हग्गे ना जाते, यही मा कुल मिला हग्गत हैं। छी, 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 हम ना नहाबे। जा, घुंघटाही ते नहाई ले। हम ना नहाब, जाओ तू दुई परानी नहाओ। कलुआ कहाँ गा? वो ऊपर नहवाई ले। हम सब वह घर के ही जे गंगा जैसी पवित्र नदी मा स्नान करत है। हम यहाँ मा नहाबे? ऐसे नीक तो हमरे गउँवा का तलवा है, जौन में भैंसिया कुकुरिया कुल नहात ही। ई आदमी तब बिल्कुल नहीं निकम्मा निकरा। बात यह सही है भौजी, ओकरे अलावा तोहार जवन मन कहे तवन करो। चलो नहाए को नहाओ, नाहीं घर का चलो। हाँ, घरेन का चलो, जवन खर्चा लिखा रहा किस्मत मा उ होइगा, कौनो बात ही नाहीं ना। हम 3000 रुपया संतोष कइ लेब, लेकिन यह मुत्ती वाले पानी में ना नहावे। अच्छा बड़की जिज्जी, एक काम करो, एकरे पिछुआ दूसर वाटर पार्क है, जौने में कोई नाहीं नहात है। ई थोड़ा नगीच परत है, एहमा सबे नहात है। एह लिए आओ चली हमहू तुहू, वही में अकेले नहाए लीन जाए। एहमा थोड़ा ज्यादा मजा आवत है, ओहमा कम आवत है। आओ चली वही में नहाए ले। अब तो हमें पक्का विश्वास होइ गा है, हमार देवरनिया साजिश रच के लाए बा हमका, बिना मारे न ले चले। चली देखी, ओहमा ज्यादा गहराई वहराई न दिखाए तो नहाए लेबे। ए जानो, केतना मजा आवत है। तोहार भौजी कहे अब नाय नीचे उतर के आवत ही, अब एमा तो केहू नाय नहात है। आओ भौजी, आओ, उतरि आओ। नाय, नाय, एहमा तो हम बिल्कुल ना उतरबे। इन्हन दोनों का तैरे आवत है, आ हम्मे हियाँ साजिश रच के लाए हुइयाँ दबाए के मारे। ओहरी पब्लिक रही, तो एस बताए दिहे कि ओहमा गुहमूत ज्यादा है, एहरी केहू ना आइबे। हियाँ तो हमें कोई बचवई वाला ना, हम ना उतरब, यही ना। ना, ना, हम ना आउबे, तू दोनों जने नहाओ तरो, हमें तरे के जरूरत ही नाहीं है, हम यहीं पर बैठी देख लेबे, वह बहुत है। का जीजी, मजाक करत हू? अरे आवा, गिरबू ना। गिरबे ना, ई ना कहो, ई कहि देव कि उठि ना पाउबे। हाँ, दोनों जने दबाई देबे वही में, हम रहि जाबे। आओ न भौजी, सारा मजा किरकिरा कइ देहे यहाँ। काव ऐसे करत करत 3 घंटा बीत जाए, पतउ न लागे। पंचे तुहें बताइ देई, इन्हन दोनों पक्की बात या कौनो न कौनो साजिश रच के आए हैं। यही खातिर आपन लड़िकउ हियाँ नाय राखे हैं, ताकि केहू बतावे वाला ना हुए कि बड़की जीजी कैसे मरी। हैं, नहीं तो इन्हन के बात में हम आवे वाली ना है। हम दुनिया चराई, हम्मे चरावे चली है घुंघटाही। हम ना उतरब वाटर पार्क में। अब का सोचत हू बड़की जिज्जी, आओ, ई वाला तो साफ सुथरा है ना, एहमा तो ना यहाँ केहू छूत अछूत के, आवा। हाँ मेहुआ, तुहें हम बहुत अच्छे से जानी थी, बड़की जिज्जी के देखे केतना जुड़ात हो, वो तो रुपया खर्च करती यही, तब बड़की जिज्जी कहत है, नहीं सोझे मुँहे बोलबो नाय करती रहू। अब हम उतरब न पंचे, नाय तोहरे सब बड़की जिज्जी का देखे के न पउबे फिर। ए जी, हमका लागत है ना जिज्जी पैपा पर से उतरे में डेरात ही, तो एक ओरिया से तू पकड़ा, एक ओरिया से हम। हाँ, हाँ, हमहू के है लागत। आओ भौजी, हम उतारी तुहें। दूर हट, दूर। हाँ, दूर हट, हमें सब बात पता है। हम ना, हाँ, बिल्कुल ना, बिल्कुल हमें हाथ ना लगाया। हम ना नहाबे, हम ये वाटर पार्क में ना नहाबे। हम ऐसे अच्छा गाँव के ताले में नहाए लेब, वो ठीक है। एतना डेरात हू बड़की जिज्जी, आओ तोका हम गोदी में लइके उतार दी। हाँ, जब तोहरे खिलप्पा सजी से होए, तू डराबो। पंचे हम तो चलन, नहाए दे इनका मर्द मेहरारू का। देखा ता भैया लोग, हमरे बड़की जिज्जी 3000 रुपया खर्च की, आ पानी में न नहाई। आग लागे असत वाटर पार्क के, का आए रही है। डेराई गई बड़की भौजी। चलें, आप सब बतइहें वाटर पार्क के सफर कैसा रहा हमार सबके। वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक, कमेंट, शेयर करिहें।